ओकर का कहथिन, भैंसा पेला खाई लू। अरे पतोहिया, ई का कहत है, हाँ? अरे का कहत हऊ कि न जाबई? अपने भतीजे के मुंडन में न जाबई? अरे ये छोटकाई, तोरे नच्चा कोने। का है पतोहिया? ई कहत है, बहुत धूप करत बाटे। हाँ, भगवान त इतना निवर घाम कर देथिन ना कि बहरवा निकरत मार के परवा जरे लागत है। का हुआ अम्मा? कहत है बहुत टंगिया पिरात बा तोहार। हाँ रे पतोहिया, जानत है ना कि बुढ़ाई दाब हमरे बतास धइले बात गोड़वा गोड़वा। कहत रहन अम्मा तू दवाई ले ला तो कहू के चालू होई गया रे, नगद होई जाए। कहत ही पतोहिया। हाँ। अरे, का रे पतोहिया, छोटकई जौन बाटे, आज कई दिना से गई बाटी फिर नैहरे। हाँ अम्मा, गई तो हईन। बताऊ, ओकर निकारी नहीं होता कि चली घरे दुआरे। होई गए अम्मा, का कलकलाती हऊ ना? चुप रह। का कलकलात है? ई बता पतोहिया, हाँ? रुक तो बताई। ई कहत है? होई गए अम्मा, खाओ तो वो क्यों नाही बमुड़ावा, भागत पुराने जमाने के हमार बुढ़िया है, का करन हम पासे देखो। कहत है? हाँ। देख, अरसी इतना पक गई बाटे, सरसों ओकरे पक गई बाटे। हाँ, अम्मा। अब उ जाए के बैठी बा अपने नैहरे में। आवत त कम से कम खाना बनावे के त। अब हमें उतर काटी सबेरे ही ना काटे जाते त। अरे अम्मा, तोहरे बतासक धरे बा, तू रहई दे, तू काटी हम ही ले दे, लेकिन खानवा बनवे के रहत है ना, इहे से नाई पहुँच पावत है। फुलवा उलवा लगा रही का दिन? एक दिना नहीं अम्मा लगाए रही, जंतु नहीं। होई गया अम्मा, ना बिगड़ा, टहरे घूमा। अरे टहरे बिगड़ के तो जा, ताही कुल काम करत है। और उ घूमत बा कुल धरे। तो का करी अम्मा, जब तहके एहसास होई के नाही समझत है, तारे लगे नाही एको दिना फोन लगाइन, तो का कह सकत हूँ तू? अच्छा चल, आज हम संझा लगवाओ फोन, पूछो कहिया आवत ही। हाँ, हाँ, पूछ लूँ। अम्मा गोड़ा गिरत है। निकर पतोहिया, छोटकई आई का? हाँ, छोटकई आई अम्मा। अरे हे पतोहिया। का कहबू? कहा था कि समधिन मजे मजे में रही? मजे में रही, वही के पूछू बाद में। अब ते मन चिल्लाए लगी। कैसे झरझराती मेरे पतोहिया? आवे नैहरे से कौन लड़िया धके जाए के मार बाप के नरिया के धाई देत बाटे। अरे अम्मा का कही, जाए दे ओकरा सहूर बुद्धि नाही। अरे सहूर छोड़, बतावा हमरे लखिन जौन बाटे गोड़े गिरस, आ तोरे नाही गिरस। ए अम्मा, अब का करी, आजकल का कलयुग के सब देवरानी जेठानी बनी है, जंतु नाही का सहूर भगवान बुद्धि तनिको नाही देहेन। जाए दे, ए अम्मा, हम गोड़े खातिर नाही, बर्दाश्त न करब। बतावा, दौड़ी आई लगे जेठानी बैठी रही। का कहथिन, नाही गोड़े गिलियस कि हाँ जेठानी है, कम से कम गोड़े गिली, आशीर्वादे पौतई, ना गरियाई जातई। अरे अम्मा, जाए दे, नाही गिरेन त रहे दे। चला अम्मा, देखी छोटकाई का करत बा, अब गई बा थकी मारी, चला ओकरे लगे हम पचे हाल समाचार पूछ ली घरवा। हाँ, हाँ, चल। लेकिन देखा ना, पूछा समझी के कि मजे भाई, तो कुछ नहीं बोले, वो भी क्या कि गई। का घटी जात है, के जात ही नहीं घरे ता। ई का बताई, अब वो तो क्या? चला, बूढ़ा, खूब तू हऊ है। कलकलाती है, तो कलकलाब लागे न। का बताई, हमार कमरा तो जैसे वही नरक कई दे हैं। 15 ठे चदरा घुसेल नहीं आपने। देखा ना, हे कुल कपड़ा ओन्ना मार मची के दे हैं। के कहे का फिर रखे के। अबे आई ही, मिस के राम करी तो बटोरी। कंघा शीशा सब ऐसे छिदराए हैं, जैसे इन्हें के होई माई राम के। घुसे नहीं 15 ठे अपन नाथ न फिर। तो हमार ससुइया बिगड़त नहीं। चल, थोड़ बहुत आराम करी। हाँ, यही चिल्लाई लगी। अरे भैया। का बताई कि हमार अपन कमरे देख के हमार का कहथिन घिन छूटत बा। नहीं ना, अपन कमरा पता है कैसे रखे रहती। हमार देखे होना खटिया पे पूरा नरक मचाए दी। मार जहाँ नहीं तहाँ अलजाऊ सलजाऊ सब मच के हैं, चुर्री फुर्री खाई के। अबे राम कैली तब कुल साफ करी, लीपे पोते पड़ी हमें। दुई दिना के मनई हटल भाई, इन्हें नरक मचाई देती। चल कुछ सोई। चला देखी तो बताई, कैसा नहीं बताए, बता रहे कि हाँ समाचार पूछ लिया था, जल पुताई परी। चला अम्मा, चला। ओलरी तो बा। हाँ। पतोहिया। एक ऐसे आओ अम्मा, एक ऐसे आवा। अच्छा। बुढ़ाई गयो नाही समझ में आवत। हाँ, देखा। पतोहिया रे। काहे गोड़ है लचकाई दू? अरे छोटकाई नच के आस्ते में बोल, आई है नैहरे से त का सीख पढ़ के आई है? सीख पढ़ के का? नहीं देखत है, उतना दूर से रास्ता में इतना जो घाम घाम करे बाती नगते आवत है, और ते ई पतोहिया, पतोहिया, का सही का? ये दई का थक गई है? नहीं, नहीं, तो नगद रहा। मैं दई का अम्मा? अरे नहीं, तोर हाथ ज्यादा बढ़ावा। अरे अम्मा, ए अम्मा, बहिनी है, समझ ला, बहिनी है। अरे त नहीं, करे पतोहिया सब दिनवा मजे में रही। हाँ, मजे में तो रही का, निफुरे वाली रही का? अरे कैसे बोला कि झरझराई, झरझराई? झरझराई है ना, हमार कमरा कैसे तुम करे हाउ? अरे तो होई के चार ठे लड़का हन, अब जानते हऊ कि काठिन चली होई गया। अरे ए छोटकी, सुन, सुन, बोल, आई है नैहरे से माई के हाल समाचार, हमारे दुख लागत है, का तैनु पूरा, अरे पूरा। पतोहिया कहत है, हमारे चढ़िया मुड़वा पे। अरे पतोहिया कहत है, हमार समधिन राजा का करत रहेन? जा सटकबो कौन के लगे? कैसन मत झरझरा थी। पूछत है नगदेन के लिए कि मजे में हन कि तो नहीं। सीधे नहीं पूछती हो कि समधी का करत, समधी राजा। अरे अम्मा, देख ले छोटकाई, देखू कैसन जबान कतर कतर करत है। इही तैया बढ़ी है, नहीं तो आने तैया ऐसे नहीं करत रही। अच्छा, हम गोड़ा तो बुका दे जाई है। अरे ए छोटकाई, मनई कहा तो भगवान देवी देवता से बड़ा होत है ना, ऐसन सब ना शब्द निकाल। त सही ना कहते, कैसे पूछत है हमरे बाबू के बार बार कि समधी राजा, समधी राजा, ये नहीं पूछत है समधी का करत रहे। अरे तो पतोहिया प्यार से पूछा है। हाँ, तो प्यार से पूछ भाई, समधी राजा, समधी राजा का हमार बाबू था भतार हुई का? ए बड़ा, हमार माई नहीं से पूछ लेती बाबू बदी तोहरे। अरे ए अंगरा दर रहे हैं। ए छोटकाई, ताई नच के सबर रखरू रे। अरे पतोहिया, ई कहते पतो, ई सरिया कहाँ पाउगा, समधी नहीं है का? अरे हमार बाबू देहन लेबू का? अरे नानी, हम सोचा और के का के भिजवाए। ए अम्मा, तू उनके बाबू पर फिदा हुई हो का? लगा अरे हट। जीभ निकालत अब नहीं देखत हो दीदी, तू ही नींदर में बैठ के धाय है, समधी घर का समधी देहन है। अरे तो पूछा थे समधी नहीं, पूछब ना कि का पाए हो, का नहीं पाए हो, कैसे मार झरझरा हो, कल ले लेत है हम। अब कहो अम्मा है तो झुमकवा खा पाऊ है। कहो दीदी, हमार चांदी निकाल ले का बस कौन तोरे ना सिंगार दनिया में रहा रे, पतोहिया सोचा है कागनी ना पहिर ली। ए, पहिरे दो। चार ठे बुढ़वा हम हो देख। अब बता, ये चार ठे बुढ़वा के हमारे इतना सुंदर मार तो मर जाई हम, आ? बिना केहू के खान मर जाई। आई अम्मा के देखिला सहू, आई, अब बूढ़ा के ऐसा सब ना कहा। तो कलूटा के उन्हें में बैठ गई है। मारे ऊपर के। ना खटिया तोड़ दे, हम तू पचा। अरे मोरी अम्मा, देखा तो हमके करियाए भुजा कहती बात है। अब हाथ हाथ जिगरे पारी था। हे जब मैं लटा झुराए हूँ ना, धक तानू ले भाई। अम्मा लोग अरे ये हमारे बुढ़ऊ के देन है। हमार बुढ़ऊ इतना बढ़िया तेल लिया है ना कि आज तक तने तो ललाट हो लगावे की, समझा? अरे के झारे मार 15 घंटा। अपना, अपना बता, चार ठे लौंडन के झोटा फैला के दिखावती। हाँ, हाँ, सही कहत तू, हइया गोड़े भर में झुलाए और इतने बड़े बड़े बाला हमार चुप पहिरती हऊ। ए अम्मा। बस अब तो यहाँ पहिरी ना। पहिरे की उम्र बात है, कैसन तो छोटकाई बोलत है। अम्मा के ना सब कुछ ये का। के ना सोहात होए। हाँ, आए हो नैहरे से ना दू चार ठे, दू चार रुपया थमा दे वही तो वही चली गई हो चाटत। ये हमारे ससुरे में कुछ मिलबे नहीं करते। ए, अच्छा बता। तू कितना दे दू? कहा दे तू हमार झुमका ना पहले जा खरीद के खूब पहले। हाँ, ले, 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 ले। हम तो आपका बहु नहीं बर्दाश्त करी थी। इतना समझ माज के लिया, वैसे ही ना दे। अरे हटो। अरे एक छोटकाई, सास बहन रहते हैं, किन्नू को नहीं कब उ करते, हाँ? सब करना हो, गंदा कई दिन सब। ए, अब आलू के पहलू ना। अरे ना पहले हटावे। बतावा। अच्छा, ये हट जा हमरे कमरा में से। कौनो चीज पा जाई तो बड़ा दोधी के पान गई है, पान गई है। अच्छा, सब दिना, ससुरे में पावन पहिरे ओढ़े। चल पतोहिया। हाँ, जा बाबू। जा। अच्छा, पतोहिया कहत है, बेगिया में का लिया आए है? आयो रे माँ। जो आए हैं, लेबू का? ये बूढ़ा, कहो ई का? आज बहुत जुबान बढ़त जाता है। जुबान नहीं, सही कहत है अम्मी, लेबू का? हमार बाबू तो हके ना, खिलाली है जो, टुकुली है जो, लेबू? हे बूढ़ा, ये का सब सुनत हो? चला, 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 चला। ए नाही रे पतोहिया, सही भेजवाए हैं। और तू माँ भूल जावा ना। भैया उनकर नंबर के हमके बहुत नगर लागत है। अच्छा चुप रहा, हमार बूढ़ा ना बहुत लबलबाही हैं, जाला ना हाथ के जीव निकाल ले कौनो पैसा दे चल। तू हमरे बाबू कबो कौनो चीज दू है? अरे तो होई के पतोहिया, हम सोचा समझी नहीं पहुँचवाइन दिए होई। का सीख के तब आई है छोटका, ये सब बूढ़ा के चल, चल, तू हम कहूँ के तू ना मारे ही कपार खाती हो। अरे चल, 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 चल। तू अपने आगे काटे जर जाबू छोटका। चल आई है बहुत यहाँ फुसलावत। काल या, काल या, लिया है तक खाबू का? भैया हम कहा दे, भाई चुराए ले जाए हैं। भलू अपने लुटा गए हैं। आई बड़, ये लाल लिपस्टिक हमरे बाबू के मन के ली हूँ। लू देवाऊ तो हो खूब। का हमार देवरनिया देखत है, अइसन अम्मा के कहे से अइसन हड़होड़े जैसे भाई मन मेहरारू माठा मारत ही, अइसन भाई के हड़होड़ देहेसी, किन्नू के काली कबरी नाही चींधेसी, हैं? अरे हे, फोन आई गवा। हमार अम्मी लगाए, हम जानत है। हेलो, अम्मी। हाँ बिट्टी। अरे, अपने बहुत दिन अम्मी, अम्मी कैसे हो, मजे में है? अरे रानी, हम तो एकदम मजे में हई। अरे अम्मी, हमहू मजे में हई। जान ले अम्मी, खूब खेन है, सब परिवार मजे में है कि नहीं? अरे हाँ रानी, सब मजे में है। कहा था बिट्टी? हाँ अम्मी बोल। कहा थे खाली हो ना, तो आउ तू हमार मटरिया गोलवने कुल पका है ना, कटवाई दे तू। अरे माई, का तई बोल दे रे, ई है चिजुइया तो हमारा पका बात है रे। अरे होई गे रानी बिटिया, तू अपने देखा, हमरे खिया ना आवा। सोचा, अब तू कटा लेतू तो दुइ चार बोरिया दइ दे, गोलवना लेहे जातू। अरे अम्मा, रहाई देते सब, इहे चीज हमरे पकावा, हमरे खुद देहे हैं अम्मी, अब आपन छोड़ के कैसे तू उहाँ नैहरे आई? हाँ, हाँ, रानी, अपने ही होके सकेला बटोरा, आपन बना रहे तो सब काम देहू। हाँ अम्मा, सही कहत, अम्मा रखत है, चलत है फिर। होई गे, रखी दा। नमस्ते अम्मी। नमस्ते। हाँ, भैया फोनो लगाए देहन। Hello, hello, hello. हाँ, हेलो बिट्टी। भौजी। हाँ बिट्टी, हमहीं नहीं, कैसे हऊ? कुछ नहीं, लेटी है, करब का यहीं दरे गर्मी में। हाँ बिट्टी, लेटी रह कर, कैसे हैं ससुइयाऊ तहार जेठनियाऊ? हाँ, ये कैसे? गेहूं अबे गदरान बाटे, सरसों उरसों पके हैं, तो ये काटे जइहैं। आ तू नहीं जातू का बिट्टी? हम लोग चिल्लाथी नहीं जाई तो। ना जावा कर बिट्टी। ये देखा, जानो मना दे। हाँ। अरे, घामे सामे करिया हो जाबू, बढ़िया खा ये और पलहरी रखो बढ़िया। इहे से तो नहीं जाइत भौजी, का करी? यहाँ के जाइत तो जो घाम करत है। अरे, ई कहत है बिट्टा। हाँ। चली ना जाऊ तू, छोटकवा भैया तहार लइ जात हन झालर भतीजवा के, के रोपे? अरे भौजी, जब हमार ससुइया आवे दी तब ना। अरे आवे काहे ना ससुइया, माने ऐसी का तैसी ना दी। चल अच्छा हो गया, तब भैया भेजबो कहिया? अरे तू कहा तो हम अजुगई भेज देई ना। भेज दे तू तो निसके नगदई रहते, बहुत काम करे पड़त, हमार खाना वाना बनाए पड़त। अरे जौन मोटकई तहार जेठनिया बा, जो करिया के बा, उ किसे काहे करवाऊ तू? अरे उ करबे नहीं करते, हम तो हमार ससुइया है ने। अरे बुढ़िया के ते और मार काम करवावा कर, खटाई ना आवा कर। अरे रिश्ता को दे दी, जहर निकुल जाए। अरे नहीं जिए दे तू, एक कोने पड़ी रहा है। तू कुछ काम ना कर, जो मोटकई करिया जेठनिया बा, ओके खूब रगड़वावा कर। अच्छा हो गया, का थी, चला भैया के भेज दू, रखत है, लागत हमार ससुइया आवत है। अच्छा, अच्छा, ठीक बात है, ए बिना ना दी। हाँ। बढ़िया से जौन होए सब बीने बटोरिया वो ना लता ना भतीजवन के। अरे होई गया, हम चला खूब लेते आउब ने, हमार जेठनिया के बेटौना के मार कुल हमारे नहीं कमरा में गाड़ दे। ठीक बा, ठीक बा, ले है, आओ बिट्टी भैया के भेजत है, ठीक? होई गया। चल, अब ये कहा चला चली तो अम्मा से कह दिया, चली हम तैयार होई, भैया आवा तो चली बुलाई। अरे जान ले, बहुत बढ़िया हवा भगवान बहात है। अम्मा! हाँ, पतोहिया। जीव ठीक बा ना? हाँ, ठीक बा, हाँ, हमार खराब है। चलो अम्मा, भगवान करे अच्छा। ए अम्मा, पाँव लागी। अरे जियत रहा बेटवा, अमर रहा। और भैया कैसे आया? आज के गाड़ी से आवन है। अम्मा, छोटकई के भैया हम बड़काऊ। अच्छा, अच्छा, चिन्हत है, चिन्हत है। आए रहने एक दिन ना। हाँ, हाँ, अम्मा, कहा था? मजे में हऊ? अरे बेटवा, एकदम मजे में है। आजकल मजे में रहेंगे क्या है? कहा था, सब पक गई हैं कि नहीं, गोलवा वोलवा? अरे बेटवा, सब पक गवा बा, बस काटे के बस। अब काटत है धीरे धीरे। अच्छा। हाँ भैया, हम जाइत है। आ छोटकाई जौन रहती खाना बनावत, खाना जाने पीना बनाई देत। नहीं, जरूरी बा, जरूरी। अब हम और कहाँ चली रख के? हाँ। अब भैया, छोटकवा हमरे ना हाँ, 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 हाँ। मुंडन कराए अपने लड़कन के गड़बड़न जी। अच्छा। तो हम कहाँ जाए बिट्टी बोलाए, झगड़ा रोपे क्या है ना? हाँ, उ तो रोपे क्या? हाँ, तो ये तो हम कहाँ जाए बोलाए आए। ओ बूढ़ा अम्मा। रोज रोज दौड़े आवत ही। हमरे कितना रिस लागत है ना, नैहरवो को बहुत। का करो, तो लगी है अरे वो। बेटवा, कहा थे जानत है, अरसी और फूल पका बाटे गोलवा वोलवा। जब आ जाबा तो खरवा के अरे हम घरवा कहत रहे कि यह चैतवा में कई जब हम कटाई बिनिया हो जाए। हो जाए तो अपन ले जाके दो चार रोज रहबो करे। लेकिन माने नहीं करके ना, पहली बार तो हम ही ले गए रहे। हाँ। तो लड़कवन के मुंडन करावे। तब वो देखा कि ये बर्दाश्त नहीं है। बर्दाश्त नहीं करते हैं। कहो भैया, दाई के तू अगवाई लेके हत गई रही ने, हाँ? हे, अब 10 तू हमरे लड़कवा का रहा ने। हाँ, तो अब लहुराऊ करत हैं। हाँ, हाँ। अब फिर मझिलाऊ करही, तो काका दादा कहीं कई दाई जाइए भैया, समझा कर। अरे नाही, अब काका दादा वाली बात नहीं, अब मैं झगड़िया रोते पहले बिट्टी, तो तुम चला ना। अरे नाही, अब जब दूल्हा मिली चले जाही, बूढ़ा के सरसों वरसों कुल ही धरे। ए भैया, बूढ़ा हमार अटक के मर गई, हम देखा नैहर नाई देखी जल्दी, हम अपन सासुर देखी था। जाना, अब छोटकाई के लबड़ापन काम बात है। और ये बात बात है, देखा बेटवा, ये बात बात है कि आज से सरसों पकी बा, देखा हम ना जाए, हमरे कहते तो देखबे नहीं। अच्छा, तो अपन ठीक है, बनाई के था, हम बस चली जाई। बात सही कहत रहो। हाँ, का बूढ़ा बड़ा ना खाइए घटा बाटे, खाया नहीं तो ओकर का कहथिन, भैंसा पेला खाई ली। अरे, पुतैया, ई का कहत है, हाँ? अरे, का कहत हऊ कि न जाबई? अपने भतीजे के मुंडन में न जाबई? अरे, ये छोटकाई तोरे नच्चा कोने के तोरे सामने बा कि रिश्तेदार आई बा? हाँ, हाँ, भैया, वही तो बैठा बाटे। ये सिखा रहा बाबा। अरे, होई के तोड़ा खर रहबई भैया, खर रहबई भाई। बता, हमके बोकरा पेला खवाई? दूसर बोलते ही हो, चल भैया। ते कतौ न जाबे, समझे? अरे छोटकई अंडा का कहे होते रे, बूढ़ा के पे आई, अरे छोटकई का बोले रे? लाज लिहाज को कोने तोरी नहीं बात है, या? चुप रह, चुप, तू तो आज सोच हो कि न जाई। अरे हाँ, भैया। ठीक है, नहीं बा, आपन सरसों वसी पके बा काटे के घाम लागे, वो दौड़ी जात है लड़, लड़। अब हमार भौजाई घामे बैठी, क्या कर के नियम? ए अम्मा, जा देख, कई दू रोज के जा, जा, जा। अरे, तो अब्बा, तब कतना रहबी छोटकई? तब हवा देखत हऊ। तोके देखत है, तोरे सहूर पर हम मरत है, तो का? जाते का 2 महीना रहब। बताए, बताए, हो जाता ब्याह। तो ये काम करता है, ये जो ना हेले, हेले, आजकल बस सब बाबा कुल्ला दे जा। अरे, एखन ना करे। ना, हिला दे जा। हो, चली दे जा। दू रोज के जा, जा, जा दे। बड़ा बसका उसका ला दे जा। जब ले पूरा सफर जाए, गेहूं जाओ, तही दूर रहे खातिर। आ काटे के तैया हो ना, तो भगा दे ले, ले, बुरी का बिस्तर जा भैया, नहीं जा। है। आजकल के ना कलजुग पतोहुन के कोनो धर्मे नहीं रही। पहिले के रही ना, पूरा न पतोहु, बढ़िया जौन कह दे, तौन कह देती रही। हाँ, तो है, तो वह कहत, तुम कहने करो इनसे। ए। आजकल के रोज रोज भगे जाई। ए बिट्टी, हर कथन ते का करती, अम्मा ही, बूढ़ा ही, ना जो। नहीं, अब चलो, बाबू, जाए को नहीं, समझा? नहीं, जा बेटी, जा, बहुत जरूरी बा कि? जरूरी नहीं बा, अपने भतीजे झालन न रोपब। जे, जे झालन रोप दे, मार बोकरा पेला दई दे, लेके हिलावा चली जाए, जा। नहीं, अब दे दे, तू ना हाँ। तू कुली। तब ए, के देखा था वो सासू। काहे बिगड़, कहा ना, कहीं का कहा देवरानी है अरे ना। भैया, हम देखा एक दाई सहन दूर है। अच्छे लिए, बतावा, दुए चार रोज होत बा, आइल ह। बूढ़ा सासू के भैया ऐसे कहवा था, बोकरा पेला खाई लो का हाँ, ना कहीं हाँ? चाहे खंबा। देखा, अभी ही से बोला ना, इनके चिकना आई था, एटीएम। हाँ, खूब चिकना, तू कुछ जाती जाए, खूब चिकना ले लू, बूढ़ा के मारे, अब ले लू रगड़ू। हाँ, लगाओ छोटकाई, लगाओ, बूढ़ा के दे, तोरे आवत भरे में, ना दुई हाथ के मोटवाई दे, हम तो हमार नाम नहीं है, मुआ चला। इतना ना मोटवाई दे कि हमरा खटिया कोलर ना जाऊ, मैं बज बजवाई दे, हम दाई। पूरा तोड़ दे खटिया। आई मन के खटिया तो बज बजवाए रहू। आई नहीं तो रे नतियान भले खाए पी ले, ले रहा हुई। हाँ, तो हमारे कमरा में क्यों ना जा, जा, ताला भर दे है। अरे, कुछ के जाबे ना तैयार। चल, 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 नहीं, नहीं, चल घरे, चल घरे, चल। आ सरसों गेहूं ना परे परा बात है, चल। भैया चले। अरे देखो, तू जाबे ना। बहुत बड़ा ढेर ना करू, समझो। हम पहले भतीजे के झालो रोपे जाबे। धोतिया से तू चल जा, न जाबे, न जाबे। का अरे छोटकाई एक बार पहले वही गई रहे झालो रोपे, और एक दाई ना जाबे तो का तोर हिस्सा के उलाई ले है, रखे तो रहे, जा तो ले है बाद में। आज झालो के रोपे हम अकेले तो है ही। गोपाल रखे हैं। आजकल के पतोह ना, 2 दिन आप जहिस नैहर रही। जा, जा, अम्मा, ए अम्मा, जा, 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 जा।